छोटकी भौजाई के अपने बुलाओ, देखाइ देउ, ज्यादा देर ना लगाओ। दुलहिन पढ़ाई लिखाई तो पता लाग, बीबीए किहे हा, तनी गावा, डांस कइके देखावा। हाँ, हाँ, हमरे सब किहाँ ना देवतन का चढ़त है गौनई बजनई। तो दुलहिन हो, तनी गावा, भजन वजन गाय के सुनावा। अरे भजन कउनो जरूरी नाहीं न, जवन चटक मटक हुए वहै गावा। काहे से हमरे हियाँ दुलहिन बलहिन यहू चटक मटक गउबू तो ज्यादा देवतन पितर खुश होइहैं। हाँ, हमार भौजी हर चीज में तेज ही। रतिया के डांस किहे रही ही, जब डीजवा रहा तो। पहले आप लोग अपना सुनाइए, फिर हम भी अपना सुना देंगे। चला बड़की जिज्जी, गावा तोहिन पहले। हम न गउबे पहले, पहले संगीता बहिनी गइहैं। हाँ, हमें कहाँ आवत है? एका कहि के ना दाँत चियारा, काल का ससुरे जाबू ऐसे तोहरे ऊपर परे, चार जनी कहिहैं गावा गावा, तो एका सीख के तौ जा, गावा जौन आवत हो। ए अम्मा, हियाँ ना गइहैं। आजकल के बिटिये हुसियार ही, बचाए के धरे रहत, अपने ससुरे में जाए के हुनर देखावत ही। तो संगीतो बहिनी वही में कहे, हियाँ काहे गइहैं? हियाँ गाय दिहे तो हमरे सब न सुन लेब। ससुरे में जइहैं अपने देवरान जेठान का सुनइहैं, अपने सास नंद का। बन्नी के आते बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी के पहले बन्ना मम्मी मम्मी करता था, शादी से पहले बन्ना मम्मी मम्मी करता था। जब से मिली सासू बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी से पहले बन्ना भाभी भाभी करता था, शादी से पहले बन्ना भाभी भाभी करता था। जब से मिली सलहज बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी से पहले बन्ना भाभी भाभी करता था, जब से मिली सलहज बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। शादी से पहले बन्ना बहना बहना करता था, शादी से पहले बन्ना बहना बहना करता था। जब से मिली साली बदल गयो बन्ना, बन्नी को देख के मचल गयो बन्ना। जवन रस सढ़ुआइनी में है, उ बहिनी में है, यही लिए बदल गए। नीक कहे भौजी, सही बात है, सढ़ुआइन सढ़ुआइन होत है, बहिन बहिनिन होत है। इतना शानदार गौनई गाई संगीत कि अब हमका विश्वास होइ गया, ये ससुरे में नाच गाय के डांस देखाए के पूर कंप्लीट कइ देइहैं, सबके जीव खुश कइ देइहैं। ए अम्मा, शायद तू आज पहली बार सुनी हो। हम तो बच्ची के डांस और गाना के दीवानी अही। जन्मदिना में भैया के गाए रही जवन सोहर कि पूछा ना। चला दुलहिन, अब एक ठू तू गाय दे, त जाई हम सब तोहरा सुन ली। नहीं, नहीं, पहले आप गाओ, अभी तो आप ही लोगों ने पूरा नहीं गाया है। अभी आप नहीं गाई हो मोटकी जिज्जी, और आपके बगल में वो जो चिमिरखी सी बैठी है दखिनहा, वो नहीं गाई है, और ये जुल्फियाही नहीं गाई है। अरे दुलहिन, हमरे बड़की जिज्जी के नाव तनिका तमीज मा ल्या। समझत अहा, हमरे बड़की जिज्जी बड़ी फेमस ही, इनका कोई कुछ कहत नाय। और ऐस कहत अहा, तू हमरे सबका एक बार का कहि दू चलि जाए, लेकिन हमरे बड़की जिज्जी केहू नाय कहत है कुछ। अरे, अरे, वो सॉरी, गलती से मिस्टेक हो गई, मैं ऐसा कहना नहीं चाहती थी। हम तो ई अचंभव में ही दुलहिनिया सबके बारे में कैसे जानत है। जुल्फियाही मतलब ललका कहत ही, चिमिरखी दखिनहा का कहत ही, सबके नउआ कैसे जानत है? काल के आ दुलहिन आजे सबके बारे में कैसे जान गए? अरे ओ बुढ़िया, मुझे सब पता है। मैंने ससुराल आने से पहले ही अपने घर में अपने पति से कह के सीसीटीवी कैमरा लगवा दिया था। ई तो बर्दाश्त से बाहर है हमरे, समझियो संगीत बहिनी। एक बात ना मिलाए पाएन। अरे, अरे, वो सॉरी, गलती से मिस्टेक हो गई। अरे, उ जबानिया फिसल गए होए भौजी, चला गावा एक ठो तो जा। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं, आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। पहले के थे बन्ना बन्नी, पापा को शीश झुकाते थे। पहले के तो बन्ना बन्नी मम्मी को शीश झुकाते थे। आजकल के बन्ना बन्नी, आजकल के बन्ना बन्नी उनको आँख दिखाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। पहले के तो बन्ना बन्नी घर का खाना खाते थे, पहले के तो बन्ना बन्नी घर का खाना खाते थे। आजकल के बन्ना बन्नी होटल खाने जाते हैं, आजकल के बन्ना बन्नी होटल खाने जाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। पहले के तो बन्ना बन्नी सबको शीश झुकाते थे, पहले के तो बन्ना बन्नी सबको का मान बढ़ाते थे। आजकल के बन्ना बन्नी सबको कुछ कह जाते हैं, आजकल के बन्ना बन्नी उल्टा पुल्टा कह जाते हैं। आजकल के बन्ना बन्नी नया रिवाज चलाते हैं। वाह हमार भौजी, बिल्कुल महफिल रंगीन कइ दिहो। समझदार के लिए इशारा काफी है। मैं सब समझती हूँ संगीतिया, ये मेरे लिए गीत गाई थी। चलो ठीक है, कोई बात नहीं, जब मेरी गलती से मिस्टेक हो गई थी, उसको भी नहीं आप लोग समझी, तो कोई बात नहीं, मान लिया हमने कि ये ससुराल है मेरा। चला दुलहिन, इतना कुछ बोलिउ तो कुछ गाइन के सुनाए दे। एक सेकंड, आप लोग क्या सोच रही हैं कि मैं बिना डीजे के डांस करूंगी या गाऊंगी? गाना तो मुझे आता नहीं, डांस मैं बिना डीजे के नहीं करती, पहले डीजे लगवाओ। तो जैसे कैमरवा लगवाए रहू पहिलेन से, ऐसे पहिलेन से डीजवो लगवाए लेहे होतू। अब अपने घरे रहा, डीजे लगवावा, यहीं डांस करा। हमरे सबका कौनो शौक ना है, जाई थी हम सब। हाँ, हाँ, जाओ, बुलाया किसने था आप लोगों को? चला बहिनी, ऐसे पहले लड़ाई झगड़ा होइ जाए, चली चला हमरे सब चली।